अरे मोरी माई हो, इतनी गंभीर बोरिया होइ गवा कि उठती नाई ना। सारा काम हमही करी। बतावा, मने अब सारी तैयारी हमहिन करी त हुए, नाही त ना हुए। अब कुल जुहाई जुगताई दिहन त बोरिया काढ़ी काढ़ी हमहिन लाई लाई धरी। का जानी कहाँ चला गए, पता नाई ना उनके। अरे मोरी माई रे, केतनी गंभीर बोरिया बाय। बस कौनो खान सपारी लई जाई बहिनी घिर्राई घिर्राई, तब नहीं जान लिया बहुत बाय। ई कलुआ दहिजरक पूत का जानी कहाँ चला गवा। होतै त अब्बै धराई न लियतै। अब्बै कलुआ होत त हाली हाली धराई न लियतै। अरे मोरी माई हो, एक बोरिया धई दिहन, अबहीं तीन चार बोरिया और बा, जाई कल्ले कल्ले उहौ घिर्राई लाई। जाई बहिनी, कुल सामान धीरे धीरे घुसकाई के लाई यही बारी कई दी। यही दुआरे रहे त बढ़िया रहे, तौने आटो आवे त यही कहीं दुआरे में कहीं चढ़ाई लिए। ले, दुसरकी बोरिया लाई के धई दिहन। अबहीं अम्मा का बैग बा, हमार बैग बा, आ एक ठो बोरिया और बा। जाई जल्दी से उहौ लाई आई, अब धई के छुट्टी पाई। अरे मोरी माई रे माई, अरे दादा रे, केतनी गरू बोरिया बाय। अरे दौड़ी आवा कौनो रे, अरे कहाँ गए कुल? अरे कौनो धरा लिया रे बोरियावा। अरे दैया रे, कौनो ना आई है। ई कलुआ दहिजरा के पूत का जानी कहाँ चला गया आज, घुसुक गवा। हाँ, आज काम बा त देखाई ना पड़े ई हौ। वैसे रोजे यही दियारा जमाए रहत है, घुसकत नाई घर छोड़ के। अरे माई रे, अरे चला आवा रे, हया कौनो, कौनो ना देखाई पड़ी है। काम बा त कौनो आई है। अब्बे काम ना हुअत, खाए का हुअत, त कुल मिलाए आए के फाटी पड़ते। चला बहिनी, कौनो खान तीन बोरिया घिर्राई घिर्राई उठाई लाएन। एक ठौरे मा अनाज पानी होई गवा, लकड़ी कंडा, एक ठौरे मा बिस्तर होई गा, बर्तन होई गा, और एक ठौरे मा अपन रजाई गद्दा कम्मर होई गा। बस बची एक ठू बूढ़ा का बियग, एक ठू हमार बियग। और कुछ भुलात तो नाई है। चला देखा जाए, अबे भूले बिसरे कुछ याद आए तो और भर लिया। चला होइगा बहिनी, तीन बोरिया सामान ही भरी लेहे हई, और दुइ ठो बियग कइ लेहे हई, एक ठो हमार कपड़ा लत्ता बा कुल धइले हई, एक ठो अम्मा के। बस ज्यादा सामान नाई लइके जात हई बहिनी। आई हाँ बहिनी, एक तो कमजोर मनसेधू हमार है, चक चोन्हरा यस, दुइ हड्डी बा वनके, ढेर सामान होइ जाए त कैसे ढोइहैं बेचारू। अब बहिनी हमरे त जीव जांगर बाई नाई कि हम बोरिया या झोरा थामब। ला बहिनी, एक ठो बैग होइगा, अबे हम अम्मा क कपड़ा बा, एक बैग हमार होइ जाए। का दुलहिनिया, का करत है? होइ गई तैयारी वैयारी? हाँ अम्मा, होइ गई तैयारी। एक बोरिया म अम्मा सीधा सामान बान्हि देहे हई, बर्तन भड़वा, आ एक बोरिया म अम्मा लकड़ी कंडी भर देहे हई, आ एक बोरिया म ओढ़ना बिछौना बाटे, कम्मर उम्मर, रजाई वजाई। आ यही करिया बैगिया में तोहार कपड़ा भरे है, आ एक बैग अउरी बा, ओहमा हमार कपड़ा भरा बा। त हमरी ताई कपड़ा उपड़ा धरे है कि नाई? तोहार ज्यादा नाई धरे है अम्मा, बस दुई ठौरे धरे है। दुई ठौरे? कवन कवन धोती धरे है दुई ठौरे? हिया अम्मा, उहै जवन रोजे पहिरती रही, वही महकै दुई ठो धइ लेहे है। अउ अपनी ताई कई ठौरे धरे है? अपनी ताई? हिया अम्मा, हम तब अपनी ताई 10 धोती धरे है। वाह, देखियो बहिनी, अपनी ताई मोटका 10 धोती लइके जाती हैं, और हमरी ताई खाली दुई धोती धरे हैं, उहो पुरनकी महकै। और हमार वाली कवन कवन धोती धरे है, कौने कौने कलर के? हिया अम्मा, उहे मद्दा मद्दा कलर वाला दुई ठू धरे है। अब तू हुआँ अपन शरीर संभरबू कि धोती? आय अम्मा, तू जाती है हुआँ कुंभ नहाए कि धोती देखावे? कल्ले मु दूनो धोती निकाल दिया बैगी मा से। आ हमरी ताई बढ़िया लाल, गुलाबी, पीली, नीली, कुल यही कुल कलर के साड़ी धरा। अपनी ताई मोटका 10 साड़ी लेके जाती है, उहो नई नई है। आ हमरी ताई दुई धोती लेहे है, उहो पुरान। कल्ले पुरानकी धोती निकाल दिहु, और नई नई धोती हमरी ताई धरा। वाह अम्मा, लागत बा जैसे तुहे गउने जाए के बाटे। हाँ, शादी बियाह में जाती है, चमकौआ साड़ी लइके चली। वाह रे अम्मा, लागत बा जैसे गउने जाए के बा तुहका। हाँ, शादी बियाह में जाती है जैसे नई नई चमकौआ साड़ी लइ ली। ई बतावा अम्मा, नई नई साड़ी लइ लेबै त हुआँ कहाँ छाँटब? कहूँ गल्ली बा छाँटै का हुआँ? वही के मारा हम सूती वाली दुई धोती लइ ले है पातर पातर, जौने जल्दी से धोई दी और जल्दी से झुराई जाए। अच्छा, अब अपनी ताई काहे धइ जोर जांगर जरी नाय गा बा। तोरे भरोसा नाय है, हम छाँट झुरवाइ लेब आपन कपड़ा। सीधा हमरी ताईं बढ़िया रंगीन वाली धोती कुल धरा। अरे बहिनी, 144 साल के बाद महाकुंभ आए बा, मारे नोखे में कुंभ नहाए जात हई। त बढ़िया झलकउआ साड़ी पहिर के जा कि हियाँ बुढ़ौती वाली। ए बहिनी, हमरे मोटकी पतोहिया समझाइन में ना आवत। देखा हमरी ताईं केतना छोट बैग भरे बा, दुई धोती भरे बा, उहो पुरान पुरान। अउ अपनी ताईं, अपनी ताईं जवन बड़क के बैग साजे होए। काव काव धरे है हमरे बैगिया में? अरे अम्मा, यही बैगिया में खाली तोहरे सामान बा। तोहार दुई ठो धोती बा, साया बा, ब्लाउज बा अउर चुनौटी बा। एक ठो टार्च धरे है। अउर हाँ, अउर तोहरे लड़िका के चड्ढी बनियाइन बा। बस अम्मा, यही बैग में तोहार अउर तोहरे लड़िका के कपड़ा बा खाली। अउर हमार कपड़ा एक ठो दूसरे बैग में बा। अब का रे, हमरे बेटवा खाली चड्ढिए बनियाइनिया धरे है, ओकरी ताईं पैंट वैंट ना धरे है एक्को, उ पैंट बुसट न पहिरे हुए, चड्ढी बनियाइन पहिर के रहे प्रयागराज में। आ का अम्मा, उनका जेतना पैजामा पैंट बा कुल फाटि गवा बा, उहे एक्कै ठो बा जौन पहिर के जइहैं, उहे चड्ढी बनियाइन पहिर के नहाइ लेइहैं, ओकरे बाद फिर उहे पहिर लेइहैं, जौन पहिर के चलत हैं उहे पहिर के चला अइहैं। अरे मोरी मइया, का बताई बहिनी, बड़ी छतीसी पतोह मिल गई बा। बतावा बहिनी, अपनी ताईं 10 धोती धरे हैं मोटकऊ, हैं? आ हमरे बेटवा के कपड़ा ही नाई ना। अपनी ताईं हर महीना दुई साड़ी खरीदी है। आ बेटवा के हमरे पैंट फाट बा, बुसट नाई ना, ओकरी ताईं नाई कपड़ा खरीदी पउतिन। अपनी ताईं खरीदे के तेरा जी रहत है मोटकऊ तोहरे, हमरे लड़के के ताईं कपड़ा नाई ले सकतिउ, नाई खरीदी सकतिउ। हमरे झोरा मा से उ पुरनकी धोती कुल निकार, निकार जल्दी। अब बढ़िया नई नई धोती चमकउआ वाली धर हमा। हुआँ जात है कुंभ नहाए, भीख मांगे नाय जात है मोटका, जौन पुरान पुरान धोती धरे है हमरी ताईं। अपना ताईं मोटका भल चमकउआ धोती धरे हैं, पहिर के चलिहैं चमकिहैं प्रयागराज भरे मा। अहो, हमरी ताईं पुरान पुरान धोती धइले हैं। अब यहाँ नाय जाग बा, तू का करे 10 धोती धइले है नई नई चमकउआ वाली? तू मड़ई बैठे जाती है? अरे नाही अम्मा, अइसन बात ही नाही। जानत है अम्मा, तू धोती वोती पहिरे में बड़ी टेम लगावत हियो, झटपट पहिरी नाय पउती। अब हमें देखा, हम झटपट साड़ी वाड़ी पहिर ली थी अम्मा, यही के मारा अपनी ताईं ढेर के धइले है। हाँ अम्मा, अब तू पहिरी नाय पउतू जल्दी से, वही के मारा दुइये धोती धरे है। ये अम्मा, हम तो तोहरेन भलाई के बारे में सोचत है। नाही, रहे दिया मोटका, रहे दिया तू हमरे भला के बारे में सोचे का। हमार भला सोचती है मोटका, तब्बे तो पुरान पुरान धोती धइन दी हमरी ताईं। तू आपन भला सोचा मोटका, हमार भला सोचे के रहे दिया। अब हमार पुरनकी धोती निकाल के जल्दी से बढ़िया नई नई चटक मटक साड़ी भर। बतावा बहिनी, एतना दिन के बाद जात हई कुंभ नहाए, कुंभ का मेला देखे प्रयागराज, त उहे पुरान पुरान धोती पहिर के जाबे? बढ़िया चमकउआ साड़ी चमक दमक वाली पहिर के जाब, तबे त चार मनई लखिहैं। खड़ी होइके लखा ना मोटका, जल्दी से उ पुरनकी धोती निकाल के अउर बढ़िया नई नई पाँच छह साड़ी धई दिया। अउर यही लागे धरा, नाहीं तू भुलाए जाबू। हे राम, अरे मोरी बहिनी, अब बूढ़ा नई नई साड़ी पहिर के जाती हैं कुंभ नहाए। जबले चमकउआ साड़ी न पहिरे के पइहें बूढ़ा, तबले न कुंभ नहाए न जइहें बहिनी। जाई ले आई बहिनी खूब चमकउआ चमक दमक वाली साड़ी पहिर के बूढ़ा चली जाए गउने। हे भगवान, जा दायु, एतनी दुष्ट में पतोह मिलि गई बा कि हम का बताई। यकई बस चलई ना त हमका नाकन चना चबुआवई नाकन, एक्को मिनट चैन से जियई ना दिए। लिया बहिनी, हमार बैग होई गए, हमरो कपड़ा लत्ता धइ उठा, तीन ठो बोरिया होई गए, और एक ठो बूढ़ा वाली बैग होई गए, एक ठो हमार वाली बैग। अब कुल तैयारी होई गए बहिनी, अब चली हमहू तैयार होई जाई। देखियो बहिनी, मेला जाए के सारी तैयारी हमही किहन, सब सामान जुहायन, कुल चीज खाए पिए वाला कुल हमही बनायन अकेले, कुल जेतना सामान पैक करे के रहा सब हमही बोरिया में पैक करेन, सबके कपड़ा लत्ता धोएन, प्रेस करेन, सब धरेन। आ एतना कुल सामान बहिनी अकेले घिर्राए घिर्राए घर में से लाए के दुआरे धरेन। तौने फोर देखा, बूढ़ा कहती है बहिनी कि अस पतोह मिलबई न करे। अरे बूढ़ा, हमरे अस पतोहिया टॉर्च लइके हेरबू तब्बो न मिली है कहूँ। उ तो का जनी कहाँ से हमहिन बैठी रहन आए के हियाँ फंसी गयन। और हमरे खान पतोह बूढ़ा टॉर्च लइके ढूंढी है कहूँ तब्बो न पाई है। टॉर्च लइके हेरे के बात करत है मोटकी? ससुर, हम एक ठो दियो लइके तहिका हेरे न जाई। एक ठो जुगजुगही मोमबत्तियो लइके न तहिका हेरे जाई। अब का रे मोटकी, ई कुल का हुए? बियग त हुए, और का हुए, देखत नाय है? अरे आज कुंभ नहाए नाय चले के बाटे, आई गया। का रे झिनकुआ के माई, एतना सामान कुंभ नहाए ताई लइके चलत है? कहाँ केतना सामान बा? खाली तीन ठो बोरिया बाटे और दू ठो बैग। यही के मारे ढेर सामान नाय बटोरे है। अरे बप्पा रे बप्पा, रे मोरी मैया हो, कोहा बड़का दादा, एतना सामान? कैसे कैसे एतना सामान ढोबा बड़का दादा? आई गया कोई लहटाऊ दहिजरक पुतऊ। मने कब से हम गोहरावत रहन चिल्ला चिल्ला फेकर फेकर, यही मारी गयन कि जने देखाई नाई परे। कौनो खान घिर्रा घिर्रा कुल सामान लाए के दुआरे धरन, तबही काहे है हमका ज्ञान बांटे। कब से गोहरावत रहन, कलुआ कहाँ है, चला आओ भैया, चला आओ, आओ सामानवा धरवाई दे, तब देखाई नाई परे है। अबही आई गए ज्ञान बांटे। करई धरे के एक्को जने कुछ नाई, आय आय परपंच बतलात है। सही है तो कहत बा कलुआ, का गलत कहत बा? हाँ, का गलत कहत बा? सही तो कहत बा कलुआ। एतना सामान भारी लेहे है मटका, के ढोए का हुआ? तहार बाप? हे, माई दादा तो जाए ना, बताई दिया था यहाँ। हमार बाप काहे के ढोए? तोहार बाप ढोए है। बड़ा होशियार नाय है। हाँ, नहीं तो सबेरे सबेरे मूड खराब ना किहा हमार। खुशी मना के है, अबही खुशी मना के रहाई दिया। अब गुस्सा हमारे चढ़ुआया ना, बताई दिया था। हाँ, नहीं तो एक तो सबेरे से उठ के यही कुल टहल करा, ऊपर से पंचायत गांठा आया है एक एक जने। काव लेहन है काव, जौन मार ढेर के सामान, ढेर के सामान केहे हया। यह तीन बोरिया तो बाटे। अब एक बोरिया में सीधा पानी धरे है, ये अपन चूल्हा चौका बर्तन, आ एक बोरिया में लकड़ी कंडा धरे है, अपन चूल्हा उल्हा जलावे के ताई, खाना वाना बनावे के ताई। आ एक बोरिया में ओढ़ना बिछौना बाटे, रजाई कम्मर। आई जौन करियाई बैगी बा, वो हम अम्मा के कपड़ा बाटे, तोहार बाय। आ बाकी ई जौन ललकी बैगी बा, हम खाली हमार कपड़ा बाय। त कहाँ बहुत ज्यादा भरी लेहे हई? इहे एतना त भरे हई, बस और का भरे हई? अरे तो मोटका, यही करियन वाली बैगिया में अपना कपड़वा धइ लेहे हुआ तू। ई 20 ठौरे बैग साजे कवन जरूरत रही ही? आपन कपड़ा अलगे भर लिहू। अरे भैया, जब 20 धोती लइके जात हैं, तो अलगे न भरी है मोटका। हाँ भैया, वही के मारा अलगे बैग लेहे बाटे। 20 धोती से कम नाय भरे बा अपनी ताई। आपन बैग अलगे साजे बाटे, और हमारे तोहार कपड़ा यही करियाई बैगी में धरे बाटे। हमार दू ठो धोती धरे बा, और तोहार एक ठो चड्ढी और बनियाइन धरे बाटे। बाकी कुल अपने साजे बाटे, एक बैग भर के। आइ गई बुढ़ंचा कुटना कोटे। मंथरा हई बहिनी, मंथरा, मंथरा से कमी नाय हई। का कहत है मोटकी? मंथरा हुई? अरे कहाँ अम्मा, हम तो कुछ नाय कहत हई। तू अम्मा बुढ़ाई दाई तोहार कान बाजै लाग। कहा कुछ, सुना तू कुछ। ये खैयब सामान जौन बान्हे है मोटकऊ ना, फंदा ना, एका हम ढोउब ना, तोहरे मूड़े पे लादब, तू ही लइके चलिउ। एतना सामान भर दिहिन मोटकऊ कि देखते भर मा मूड खराब होइगा। काव कही बहिनी, ये तो जवन मनसेधू हैं कि कुछ कहत नाय बनत हमसे। कम से कम बहिनी कुछ तो कइ लियावा करें, लेकिन नाही, इनका तो एकदम कौनो काम का मनई नाय है। तीन चिप सामान का भर दिहन बहिनी, देखते भर मा इनका फाटी गए। का जनी ये काव कइ पइहैं जिंदगी में। मनई कहत बहिनी कहूँ जात हई मेला दर्शने तो किंची हंसी खुशी जाई, आ इनका मूड़े चढ़ी जात है। एक तो मोटका तोहार मुँह देख के हमार सारी हंसी खुशी हेराई जात है। हाँ, हाँ, तोहरे मुँह में तो जैसे हीरा जड़ा बा, देखते भर में हम चमक जाई थी। ई कहा कि उल्टा तोहरे मुँह देख के हमरे दिमाग में 12 बज जात है। अब भाड़ मा जा मोटकऊ, जवन मर्जी तवन करा, हम कुछ कहबे न करब, ए नाही तो। का बताई बहिनी, ई मनसेधू हमका तंचौ नाय सोहात। हे प्रभु, यही जनम मा तो होई गवा बियाह, लेकिन आने जनम मा ई मनसेधू हमका नाय चाही। हर बात मा किच, हर काम मा किच किच। अब तू ही सब जनी बहिनी, तनी पूरी जात है सब परिवार कुंभ नहाए, तब तिनची व्यवस्था से जाए के पड़े कि उठाई के, कि हुआँ जाब बहिनी तो सबसे मांगई लागब, हे बहिनी हमका रजाई दे दिया, हे बहिनी हमें कम्मर दे दिया, हे बहिनी हमें चूल्हा दे दिया, हे बहिनी हमका चौका दे दिया। लागत बा जैसे वहू हमरे टोला पड़ोसी बैठा रहिए हमका दिए के ताई, है नाही तो। अब कहाँ केतना सामान लेहन हई बहिनी, वही तीन ठू बोरिया में सामान बा, एक ठू बूढ़ा के बैग बा, एक ठू हमारी बा। हाँ, यही एतने में घबराई गए। खैर छोड़ा हटावा बहिनी, टेंशन लिए जरूरत ही नाई ना। हाँ, ये घर में उहे हुआ था जवन हम चाही थी। अब जवन भर दे ही तवन तो जाबे करे, चाहे केतनो गुस्साए। त बहिनी सामान वामान त जुहाई लिहन, अब चली तिनची हमहू सजी बजी ली। हाँ, आखिर जात हई वतनी दूर प्रयागराज कुंभ नहाए, त तिनची चटक मटक होई के जाब कि वैसे चली जाब? अरे बड़की दीदी, अकेले अकेले चली जवइया हयू का? बताए होतू त हमरे सब न तैयार होई जाइत। अरे अब का बताई तुमसे दखिनहा बहिनी, एतना आनन फानन में पलान बना, एतना जल्दी जल्दी में कि केहू से बतावे के मौका ही नाहीं मिला। बहिनी चट्टे पट्ट में विचार बना, चट्टे पट्ट में टिकट निकरवाइन झिनकू के बप्पा, और चट्टे पट्ट में तैयारी बनी गए। त का बताई तोहरे सब जनी से। लेकिन बड़की जीजी, तू तो गजब धोखा दिहू, अकेले अकेले चली जाती है कुंभ नहाए, हमरे सबका नाय लइके चलती है। अब का बताई ललका बहिनी, हमहू के नाय पता रहा हम कुंभ नहाए जाए पाउब। तो झिनकू के बप्पा का जनी कहाँ से हाँ कई दिहिन, आ तुरंत टिकट गए निकरवाए लाए, बस पलान बनी गवा। त इतनी जल्दी कैसे तुहे बतउबे करी? त कहो जीजी, तोहार नंदियो वंदियो जाती हैं का? एतना सामान भरे हयू। अरे नाही दखिनहा बहिनी, एतना कुल सामान हमरा ही हुआ है। कहो बड़की जीजी, पुरहर सामान बांधे है, एक आध महीना बाद लौटबू का? अरे चुप रह तू बहिनी, 3-4 दिन में लौट आउब, एक महीना के रहे हुआ। लेकिन जीजी, 3-4 दिन की ताई एतना सामान बहुत ज्यादा नाई ना? अरे चुप रह तू बहिनी, कहाँ बहुत ज्यादा बाटे? जानत हऊ, एक बोरिया में सीधा पानी बा, और एक बोरिया में लकड़ी कंडा धरे है, चूल्हा चौका, नून मसाला, और एक बोरिया में ओढ़ना बिछाइना बा बहिनी। होई गा तीन बोरिया। एक बैगी में हमरे बूढ़ा के कपड़ा बा और झिनकुआ के बप्पा के, और एक बैगी में हमार कपड़ा बा, बस होई नाई गवा। चला ठीक है बा बड़की जीजी, चोरी चोरी पलान बनाई लिहू, जा चुप्पे से नहाए आवा फिर। नाही ललका दखिनहा बहिनी, ऐसन कौनो बात ही नाही ना। सुना, जैसे हम अपने पूरे फैमिली के साथे जात हई नहाए, वैसे तुहू सब जनी अपने अपने फैमिली के साथे चली जाऊ बहिनी, और कुंभ नहाए के चली आयु। काहे से बहिनी, 144 साल के बाद ई मौका मिला बाटे, ई मौका गंवावत ना जायु। हे बड़की जीजी, जब तू रहत हू तबे मजा आवत कहूँ जाए में, मेला वेला देखे में, अकेला नीक नाई लागत। हे बहिनी, टेंशन ना लिया, अबहीं झिनकू बप्पा लइके जात हैं, जाई नहाए आई इनके सथवा, तब के बहिनी जब तोहरे सब जनी चलबू ना, तब फिर चलब नहाए आउब। तब ठीक बा जीजी, जा तू एक दाई नहाए आवा, तब के फरवरी महीना में हमरे सब पलान बनायु, तब साथे चलियो। हाँ, हाँ, और का बहिनी, चलब तो हइये। अरे मोटका, वहीं खड़ी होई के पंचायतिया करबू कि अबू तैयार वैयार होबू? अब्बा जब टेम्पू आके दुआरे खड़ा होई जाए, तब मोटका सजे बजे चालू करिहैं। हाँ, तब लगइहैं 12 रोजे ही। हे जीजी, तोहार बूढ़ा गोहरावत है। हाँ बहिनी, टेम्पू आवे वाली बा ना, वही के मारा चिल्लाती हैं। अच्छा फिर जाई बहिनी, जाई जल्दी तैयार होई जाई, हमहू सजी बजी ली। ठीक बा जीजी, जा, जा मौज करा, कुंभ नहा, डुबकी मार मार। चिंता ना कर ललकी दखिनहा, तोहन की ताई एक एक पत्ता टिकुली आ एक एक डिब्बी सियनुर ले आउब। चला ठीक बा जीजी, आ प्रसादवा लेहे आउब प्रयागराज बाबा वाला। ठीक बा बहिनी, ले आउब। आवा भैया बैठा, जल्दी लइके चली, ट्रेन का टाइम होत बा। अरे भैया हम तो तैयार है, अब बैठ ली अब झट से। अबहीं एक जनी सजिन बजिन नाई भई हैं हमरे। ए झिनकुआ के माई, आओ जल्दी, टेम्पू आए के खड़ा होई गा बा दुआरे, जल्दी निखारू, अगर तुहार सजनी बजनी होई गए हुआ तो। अरे रुका रहते तिनची 2 मिनट। अरे तुहार 2 मिनट कहिया हुए? कब्बे से तो यह कहत है 2 मिनट रुका, 2 मिनट रुका। जल्दी आओ जल्दी। अबहीं लिपिट्टी का नाई लगाए पायो। जल्दी आओ झिनकुआ के माई, जल्दी। बहुत जल्दी जल्दी ना किहा, बताइ दियत हई, हाँ। यही जल्दी जल्दी के चक्कर में पाए गए है चकचोन्हरा अस मनसेधू। का जानी कहाँ धई दिहो, मिलती नाय न लिपिट्टिकिया, परसियौ नाय मिलती बाय। केतना हियरी बहिनी, क्या कहाँ कहाँ हियरी। एक तो बहिनी जब कहूँ जाए लागा ना, तब अदबदाए के मेन मेन समनवा हेराए जात है। और जौने काम रहे बहिनी उहे हेराए, और जौन बिना काम वाला सामान बा उ हरदम मिले, हरदम मिले। अब का करी बहिनी, लिपिट्टिक त मिली भाई, उहे लंग वंग लगाए लिहन ओठे में जात है वैसे। हे नहीं त सही कहत हई बहिनी, कि तो पिन हेराई जाए साड़ी महका, कि तो लिपस्टिक हेराई जाए, और कि तो मनपसंद वाली बिंदी हेराई जाए। जवन लगावे के न मन कहे बहिनी, उहे मिले। खैर छोड़ा हटावा बहिनी, अब जौन जौन पाए है जाते हाली से पहिर ओढ़ के तैयार होई जा, नहीं तो ऐसे चिल्लावा करिहैं। वाह भैया, बहुत बढ़िया जवाब दिही भौजी। बहुत दांत काढ़त हा सरऊ। ई बतावा, बियाह उआह भवा तोहार कि नाय? अबहीं नाय भैया। तब्बे नाय जानत हया। जब बियाह होइ जाए ना, त तुहूँ ऐसा जवाब पउबा, घबराया ना। अरे दादा रे दादा, बेग त बड़ी भारी के टांग के निखरी है मोटकऊ। खाली बेगिया एतनी बड़ी के टांगे है मोटकऊ कि कुछ पैसा वैसा धरे है? पैसा का करे हम पैसा धरी? तू हया नाय पैसा दिए के ताई? यहमा त हम खाली आपन लिपिट्टी कुपिट्टी के धरे हई। पैसा हमका देहे हा जौन हम धरे रहबे? अच्छा ठीक बा, नाय धरे हो तो चला चुपाई मार के बैठा आटव में। चला फिर भैया बहिनी लोगे, जात है गंगा जी नहाए। और लइके जात है मटकी का, अपन मटकी के साथे डुबकी लगाउब। और वहीं गंगा जी में एका छोड़ के चला आउब, लइके थोड़ो आउब हम।